एकदम मारे है। अरे साहब, हमरे ऊपर। चली कथरिया सी ली तो। लावा देखी तो सुइया बाय। हाँ, एमा सुइये नाई। लावा देखी रामू काव करत है, जाके लइके आवे सुइया तो। अरे रामू, अरे रामू। हाँ मालकिन। झाड़ू लगाए भया? हाँ, लगा गए हैं। जाके सुई लइके आवा तो। पैदल जाई, साइकिल से जाई? पैदल ही जा, दौड़ के जा। अच्छा। और तुरंत लइके आ। ठीक है मालकिन, जाते हैं। हाँ, जा। दुकान तो आई है, बहुत तेज कहीं जा लेके आवा सुई, पहले ना मंगाई दे पौतीन। सेठाइन! हाँ, बोला, का है? अरे, हमर सुई दे जा। सुई चाही? हाँ। अच्छा, ई बतावा, छोटकी चाही कि मोटकी? हैं? हमरे मालकिन कौन कह रही, मोटकी कह रही, पतरकी कह रही? ए, हाँ। हमें मोटकी चाही। मोटकी चाही? हाँ। अच्छा, ठीक बा। ए सेठाइन। हाँ, बोला। हम मोटकी सुई नहीं लेके जाए पाउब। हम जाए कोनो साधन मिल जाए, तब लेके जाइत है, हाँ? हम आवत ही, हाँ? अजीब बेवकूफ इंसान बाटे, एक ठे सुई ना ले जाए पाए, साधन आने गए बा। ए सेठाइन, कुछ गुटखा टुटखा दे दा, हमहू खाई ली तब तक बैठे हैं। ओ, गुटखा खाबा? हाँ। चला ठीक बाटे। लेकिन सरकार की तरफ से गुटखा खाना तो खतरनाक है। चला, कोनो बात ना बा, हम तो हमके नमकीने खिलाई दे। ठीक बा, तोका नमकीन खिलाए देबे और नमकीन खाए के तब यहीं बैठा रहा, ठीक बा? काहे से कि जब तक तू बैठा रहत है, तब तक हमार बहुत बिगड़ है। चला, कोई बात नहीं, हम बैठा है। हाँ, ठीक बा ना, ठीक है, ठीक। ये तो ना बचा रहा, धोए लिहन अब तो। हे रामू भैया, हे रामू भैया, रुका। का हो रामू? अरे भैया, ठीक बा, हमार ठीक सामान ले चलते हैं। सामान? हाँ। सामान का बाऊ? अरे भैया, सुई हो। सुइया? हाँ भैया। बेवकूफ आदमी बा साहब, सुई हमरे खेलक ढोई के ले जाए। तो चला फिर लाद दे, ले चली। हाँ भैया। चला खाइए। अरे भैया, हाँ। वो मोटकी सुई हो। हाँ। हाँ। तो चला लादा। बहुत वजन बा। चला, कोनो बात नहीं। आवा, आई सेठाइन के आवा। चला। अरे सेठाइन। यही खरीदे है? हाँ, यही खरीदे। चला, लावा, लावा, लावा भैया, जल्दी, हमें देरी हुआ थी। एक जने मिल जात। ए भैया, यही रोक द्या। हाँ। बहुत वजन सामान बाबू। अच्छा, ठीक बा, लावा, हाँ। लावा। लावा, धरा डोलवा, लइके चली यार, हम बहुत देर हो। अरे भैया, मोटकी हुए। हाँ, लइके आओ। रुका रही। जल्दी करी, नहीं, वहू के देर होत बाटे। ए सेठाइन, हे, चला हमार सुइया लाद द्या। अब मोट सामान हमसे समरत ना है, ओका चला लदवाए द्या। अजीब बेवकूफ इंसान बाटे, चला लाद देते। चला, रुका रहा भैया। ये इतना कमजोर है कि इनसे एक ठे सुई ना संभरत बा, बतावा ले। इतना कमजोर मनई हम पहली दाम देखत हई। चली लाद दी हमें का। सेठाइन आवा, वजन तो बहुत होए। अरे लादा भैया, हमें देर होत। हाँ, सेठाइन लादत हैं। अरे भैया, हवा, हवा बा एमा। हाँ, देख ले, चेक कर लेना है भाई, वजन सामान बा, पचक गया है। देख ली भाई। यही पे लाद दी? हाँ, वही पे लाद दिया। हाँ भाई। ठीक बा, लाद दीन, लेके जा। अरे भाई, ये हमार बा भैया, हो जाओ। हवा बा, हवा बा, हवा अरे भैया, नीक के चेक कर लिया भाई। चला भैया, चला। चल। ढकेली भैया, हाँ। वजन तो बहुत हुए ना? ढकेले रहा पीछे। हाँ भैया, चला। ले चला भाई, पहुँचावा। मालकिन हमरे मांगे हैं जौन बा। ओ होल, ई रमुआ नौकरवा का जनी कहाँ मरि गए। सुई लावे के एक ठी पठे रहे ना, अबहीं तक देखाइन न पड़े। अरे हमरे सेठ काव करिहें कि एक ठी तू अबहीं कथरी ना सी पायू। अब एका न जनिहें कि नौकर इनका इतना हरामी बाय, अबहीं तक देखाइन न पड़ा। आवे निमहुर गाड़ू, आज बताई थी हम। का जनी कवन सेठ नौकर लाए देहे हैं, और कही थी कुछ और करत है कुछ, यसे हम एकदम कच्चाई गए है, जान लिया। लो, ठेला ये भैया। हाँ, हाँ भैया, चढ़ जा। अरे भैया, जान ला, बहुत बढ़िया काम किया भाई, तोहरे तो यार पसीना हो गया यार। अरे काव करी, तोहार सुइया बहुत वजन। अरे यार, जान ला, बहुत मदद किया भाई, ना तो हम लाइन न पाइत। अच्छा, ले जल्दी उतरवावा। हाँ। और हम जाब भाई, हमें और कहूँ जाए। ठीक बा, ठीक बा, हम बुलाई। ए मालकिन, मालकिन। सारे चूतिया, का जनी केका नौकर राख लिहित कि एक ठी सुई नाय लाय पावत रहे है के जौन बा, उहउ हम्मे बलाए के हमरे ठेला पे लाद के लावत है। और कहत है भैया कि हमसे उठबइ न करे, मोटकी सुई ला है, मोटकी। अरे का जनी कैसे इनके सेठ राखे हैं इनमें, और इनके सेठाइन कैसे बर्दाश्त करती हैं। अरे भैया, जल्दी आवा यार, उतरवावा, हमें और कहूँ जाए के बा। आ गया भैया, आ गया। हाँ, आवा यार। गजब, गजब इंसान है दुनिया में। अरे मालकिन। हाँ। अरे सुइया ले आए। अरे यतनी दियर भाई कहाँ मरि गए रहा? हियाँ लावा सुइया दिया। अरे मालकिन, पतरकी मंगाए रहे हो, मोटकी मंगाए रहे हो? नाही, मोटकी मंगाए रहेन। हाँ, तब तो ठीक बा, हम मोटकी लाई। मालकिन। हाँ। कितना वजन बा वो, हम उठाए ना पाए। और ठेला पे लेके आई, और चला उतरवावा। तना पागल बा नौकर, का बताई, चला। आवा मालकिन, आवा मालकिन, आवा। अरे आवा भाई, उतरवावा जल्दी। मालकिन, इम बा। ओ, होल कहाँ बा है? यही तो बा। अरे मालकिन, इम रखे रहन है। जा बुद्धू, है नहीं पगला, पगला है। तू का है? कानी का? बस सारे नहीं के। अब रहा दे, ई पैरा में हेराई के तोहार। हाँ। अब बंगला लावा, हमार भाड़ा देवा, हम जाई। भाड़ा? हाँ। तुम्हें के भाड़ा दिया कह रहा है? अरे यार, आजू का फ्री में लाई, 200 रुपया करावा हुआ था। हाँ? हाँ। हम बताए पैसे तो बात ना भरा। अरे पैसा के बात ना भरा का, हम फ्री में आई है ना? मालकिन, हाँ? पैसा के बात ना भरा है। बतावा, 2 रुपया के सुई और 200 रुपया भाड़ा, जतने के मुर्गी ना उतने के मसाला, यहीं से भाग जा, नाही जाबे काड़ा। बताइ दियत हई, ले जा भागा ऐसे ठेला ना। नहीं देवावत है ना, हाँ। हम तुहे देख लियब। जा। हमार 200 रुपया करावा हुआ थे। जा, जा। मिला कहूँ बताई तो आ रहा। जा, जा। चला जा सीधे। अब हम काव करी, का जनी कहाँ हमार सेठ है, जिन नौकरवा पर राख ले। चला तू अंदर तब बताई, आवा। तू बहुत अरे मालकिन, अरे मालकिन छोड़, अरे मालकिन छोड़। एकदम अरे है छोड़, अरे मालकिन छोड़, अरे मालकिन। बतावा, सुई पठेन। वैसे सेठो हमरे जौन बा हेरा हेरा नौकर, नौकर मिला थी। अरे मालकिन छोड़ दे, हम गलती ना करब। अब दोबारा ऐसे गलती करबा? ना मालकिन, ना करब। कब बंद करब? हे देखा, तू बैठा है अबहीं, कुल कमरा में झाड़ू लगाए डारा, हम जाती योगा कर, अच्छा? ठीक बा मालकिन। हाँ, बैठा रहा थी। चली, अब हम आपन योगा शुरू करी। हाँ? मालकिन का होइ गए? मालकिन? ए मालकिन? मालकिन? ए मालकिन? हाँ? ई मालकिन का होइ गए? लागत बा मर गइन का? जाई हम सेठ से बताई। बोलती ना है। अरे मालकिन, अरे मालकिन के गजब होइ गए, अरे मालकिन गजब होइ गए। और मालिक जौन बाटे, कहत है न्यू कबीरपुर मा कपड़ा बेचब, और वही रहब जौन बा, हम वही जाती भाग के तुरंत बुला के लेके आउब। अरे मालिक, अरे, अरे मालिक कहाँ हया हो? अरे मालिक कहाँ हया हो? ले लो साड़ी, साया, ब्लाउज, ले लो साड़ी, साया, ब्लाउज, ले लो साड़ी, साया, ब्लाउज, ले लो साड़ी, अरे सेठ, अरे सेठ, अरे सेठ, अरे सेठ, अरे अरे सेठ। का बता रे? अरे सेठ, अरे रे, मुँह तक कसा आई यहाँ? अरे सेठ, गजब होइ गए। का गजब भैया? अरे सेठ, गजब होइ गए। अरे बताओ भी ससुर, का गजब भाई? अरे सेठ, गजब होइ गए। मालकिन चली गई। मालकिन चली गई? कहाँ चली गई? अरे मालकिन बोलते ना आइन, खतम होइ गई। अरे सारे, हमार करेजवा बरत बा, ठीक से बताओ। अरे मालकिन मर गई। मर गई? हाँ। मालकिन कैसे मर गई ना भाई? हमारे तो घर रही है। अरे योगा करे गई, बस वही चली गई। हाँ? हाँ। अरे अच्छा, चल देखी तो। चला सेठ। अरे राम हो तो। चला सेठ। गड़बड़ हो गया। अरे जल्दी देखी। अरे रमुआ सारे सही बतावत है। एकदम सही बतावत है। अरे ससुरवा, एका कुल फेंक। अरे चल, भाग जल्दी। अरे चला सेठ। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे आओ जल्दी। अरे। अरे, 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 सारे, हमरे ऊपर आ गिर गए। अरे सेठ। अरे राम हो, अरे सारे मुँहा पाँच उठा। अरे एकदम मारी सार गोबर है, एक तो हरदैवी परी बा। तू सारे लड़ा के हमरे ऊपर गिर पड़े। अरे पीछे, पीछे ना रह पावत रहे। अरे सेठ। मुँह फोका करते हैं। अरे। देखत है। अरे सेठ। अरे चल जल्दी। चला, चला सेठ। अरे सारे चप्पलवा। हाँ, चप्पलवा ले जाती। ले, ले, चप्पल चल। चला, अरे राम हो, गजब दैवी पड़ गए। अरे चला सेठ। अरे राम हो, अरे राम हो। अरे चल भैया, चल जल्दी। अरे राम हो। ए, ससुर नहीं के, योगा करथिन, योगा सेठाइन। योगा करथिन? तब? हाँ सारे, जवन आफत पैदा कर दिया। तू क्या हुआ? बिना हमरे इजाजत का हमरे कमरा में आ गया, क्या हुआ तू? अरे सेठाइन, हम सेठ तोहार। कवन लोहार? तू चिन्हती नाहीं का? लागत बा कुआं हुआं मार भथुर गवा, तबे ना चिन्हती। अरे सारे रमुआ, तै ना बता पावत है। अरे सेठ हुआ सेठ। उठा सेठ। हम सेठ होई तोहार सेठ। तू सेठ हुआ? हाँ। तब ई तोहार कैसे, ई के तोहार कवन हाल के है बाय? अरे हाल का का बताई, इहे सरवा गए कहिस ना। हाँ। हमरे गाँव गए हैं कपड़ा बेचे। हाँ। ई गए कहिस कि सेठाइन मर गई। अब हम आफत विपत आवत है, अब जगह गिरू पड़ेन, या देखत या मुँह भरदा कइ दी, इहे रमुआ सार पगला। का रे रमुआ, हम्मे जीते जी मार डारे। निकल, निकल जा घर में से। हाँ, सेठ। आज के बाद तू हमरे घर में दिखाई न पड़ा और एक चवन्नी ना तुम्हें दिया। अरे। और हुआँ हमार इतना कपड़ा नुकसान कराए डारे और जाके झूठ मूठ बोल के हमका हुआँ देखत है, हाथ गोड़ टूट टाटा। अब भाग जा, हियाँ दिखाई न पड़ा। अरे मालकिन, पगरिया हमार। पगरिया, पगरिया। पगार ले बा, पगार। आया देखाए न पड़े, बताए देत हई। ये सरवा जो है ना, आफत पैदा कर दी थी तो। अरे मार डालत रहा, गजब कइ दियत रहा। हाँ, एक तो तुहें चोटवाए दिहिस। अरे चोटवाए का दिहिस, उ जब कहि दिहिस मर गई, तो हमार तो एकदम जेरे उड़ गया। अरे बच गया ना तो हमार हार्ट अटैक हो गया। हाँ, सही कहा। हाँ, इतनी बड़ी आफत करे, बतावे चाही। अरे, तू ही तो जौन बाटे, जौन तुहें नौकर